पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। एक कंजूस रहैं, वे महाकंजूस रहैं। कंजूस का मतलब मक्खी चूस रहैं। पैसा खूब बनाइन, खूब प्रॉपर्टी बनाइन। मरे लाग जब, तो उनका परिवार भय उनका घेरे बैठ हुए, मरे वाले रहैं, एकदम मरणासन्न हुई गए रहैं। पूरा परिवार, पतोह, लरिका, माता पिता, जो भी रहे उनके परिवार में, सब उनका घेरे बैठ, और वे एकदम बस मरे वाले रहैं, बोल नहीं पा रहे, कुछ बोलैया रहैं, वे कुछ कहैं बोल, आवाज़ समझ में नहीं आवे। तो लरिका विचार लगाइन, कहिन, "लागत पिताजी कुछ कहैया हैं, कोई खजाना वजाना कहूँ दबाइन हुइहैं, पैसा कहूँ गुप्त धरा हुई, उ बतवासे हैं। अब का किहिन जब उ पता न चली तो फिर पैसा चला जी, बेकार हुई जी।" तो डॉक्टर से हम बात किहिन, तो डॉक्टर कहिन, "एक इंजेक्शन है 50,000 के यार, वो अगर लगा दे तो ये 10-5 शब्द बोल सकत हैं।" तो कहिन, "ना, जल्दी लगाओ।" 50,000 का इंजेक्शन लगाइन डॉक्टर के, बुढ़ऊ के थोड़ा जोश आवा, कहिन, "तुम सब कोई हमरी वर देख रहे हो, हमरे वर देख रहे हो, और वैसी पाछे देखो पड़वा झाड़ू खाए जा रहा, तुम सब कोई सब नाश कइ दिया हो। 10 रुपया के झाड़ू मिलत है, पड़वा खाए जा रहा, ऐसी देख रहे हो।" भैया कंजूस मतलब मरतो मरत भी झाड़ू के चिंता लाग है।